जल्दी जल्दी चला भैया। अरे यार, का हो, काहे डेरवाइ गया? अरे बे पारवा नीचे चूटी है, बाघ मर जात यार। लागत है, ई फूटत है कि कच्चे बा ई, कुछ समझे में ना आवत है। काव करी हम, हैं? आओ, जय राम भैया। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम। भैया, काव ताकत है यार? ये देखत ही कि कच्चा बा कि फूटत बा ई। इतना तेज निहुरा के हुमुक दे तो यहीं फाट बेर बजाए। अरे तो भैया, भाई कमजोर तो हइये ही। हाँ, कमजोर है, मजबूत है यार। नहीं, नहीं, नहीं। बतावा हो, तोहरे देखे में काव देखात बा ई? अरे काव लखत आ भाई, ई गर्भत है भाई। गर्भत बा? हाँ, अभी एका लाग जाए ढेर दिन एका पाके में, अबे गर्भ अब हमार मूड़ है खराब। हाँ। सबके यहाँ कटत और हमार आज 6 महीने होइ गया लगाए, साला कटते नहीं ना। का तोहरे घरा जौन धरे रहा सब खतम होइ गया का? बहुत अगताना। अब काव करी, खाए बिना हइये नहीं ना कुछ। एका पाके दा भाई, एका लाग जाए 6 महीना पाके में। वाह देखा, अब काव करी? अब भाग जा, हमार दिमाग ना खराब करे यार। दुनिया कला बतावत है, ऐसा है, वैसा है। अच्छा, तू यहाँ नीचे उतर आवत, बताई तोहार। हाँ, बतावा, का कहता है? हम ही कहत है, तुमका चला 75 वाली एक ठे ठर्रा खरीद दी। कहाँ से? सुल्तानपुर से यार। अरे, तो हम का करब ओका हम? तब पी लेबे, तो तहार सब दिमाग सही होइ जाए। अरे भैया, नहीं, हमरे बस के नहीं, नहीं, ई सब करब हम। ओका ना पीता का? नहीं, नहीं, नहीं। अरे, बहुत मजेदार होत यार। चला फिर देखी जाए। चला। चली, हाँ, चला। हाँ, एक दवाई हमरे लगे और है। कवन दवाई है? अरे, ओका जब मामलेदार वाला दवाई है, मैं सब जान न पाऊंगा। अच्छा, बनवा फिर। हाँ, एका जौन मलत है ना, अच्छा, अबे अच्छा। तू ठिका जाबे खुदे। अच्छा, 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 हाँ, अच्छा। गुजारा में तो पहुँच जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। ये का यार, छींका था? ये का करता है तू यार? अरे, कुछ हलुकाना कि ना हलुकाना? हाँ यार, हलुकान तो दिमागवा वहीं थोड़ा हल्का बा। अबे थोड़ा और रगड़ दे तो पूरा हलुकाई जाबे। अच्छा, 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 रगड़ा, चला। रगड़ा, रगड़ा करिए रे तो। धीरे धीरे जौन बा चला। तुमका एक राज के बात बताओ। बतउबा तबे जानब। हाँ, और ओका जौन बा, यस खड़े खड़े ना कहूँ चला, इत्मीनान से बैठा। अच्छा, हाँ, बैठा तई, बतावा कौन राज आए? एक राज आहे, पूछत ही। जब ओंठ ओंठ में होंठ मिलत है, तो का होत है? तुमका हमेशा मजाक अरे यार, अब गिर पड़ा वही हम। तुमका हरदम मजाक ही सूझा रहा था। अब बताओ, शर्म लागत बिया हमरे। कितनी शर्म तोहरे लागत बिया? हम बताई? हाँ, बतावा। तू ना बताए बाबा, तो भाई हमें बतावे के पड़े। बतावा। जब ओंठ में ओंठ सटत है, तो मुंह बंद हो जात। अच्छा, ये राज है? और का? पागल बना लिया। अब हम तुमसे पूछत है एक सवाल। पूछा। ये बतावा कि दुई जने में लड़ाई होत है तो कैसे छुड़ावा जात है? एका ना जानते हैं? नहीं। अरे, एक इन्हें का मलाई के भोपू ऐसे दबाई जा करे, अरे। अच्छा, ताकि हमहू पीटा जाई। कैसे तू पीटा जाता? और का? तू अरे, जौन इतने दम पकड़ ले तो लड़ाई खत्म। बहुत अच्छा दिमाग देता है। और कौनो दिमाग? और कौन दिमाग में बात? हाँ, एकदम बेवकूफ है, चश्मा लगाए आए चला आया, मालूम कुछ नहीं है। तुहन के मालूम बा, बतावा। का ना मालूम है, हम बताई? बतावा। हाँ, दो जने में लड़ाई हुवत रहा है। हाँ। माटा के झोंझ लाए के वही मुड़वा पटक दिया, पीट दिया, अपने आप दुम दमाई भाग गई हैं। अच्छा, तो यार, हाँ। बढ़िया बताया यार। हाँ, दुम दमाई की। सोए जाए बाबू, सोए जा ना, तब गब्बर अइहें उठा ले जाइए भैया, सोए जा, सोए जा। अरे, ई सा कौन पागल सार लेटा बा ही रस्तवा मा? चाहिए शुरुआती पोता बहरे ना आई जाए इनके। जैसे बछवा फरा, वैसे पगलो फरा इन्हें सुल्तानपुर जिला में सारे ने। लावा देख ले सारे ने, देखे तो मन कहत पागल सारे, सारे के सीट लागत है। का हो? सांस चलती बा, कहे का मतलब। क्या हो? ये का करते बे? हमका कुछ देखात नहीं। बस जौन चबरा मारब सारे झौरिया ही जब तुमका। तेरे प्यार में पागल हो गया दीवाना तेरा रे। का बे पगला? साले ये का करते बे? हमका ना पता बा, हम का करते। भाई, सही पागला का लागत भाई, भाई। तुमका हम कहूँ देखे ही। हाँ, अपने सरवनी बियाह में देखे रहा होबे तो। नहरम देखे रहे, नहरम, नहरम देखे रहे तुमका। जा सारे मरबे, सारे चौंकाई देबे तू हमका, ये सारे जौन सीन कह देबे। ससुर का हमार फोटो खींचता पगलू। रखो सही साले के। चूतिया घोड़ी कहीं का। एकला कहूँ देखे ही सारे पागल ना, ऐसा सही पागल बना भाई। ओहो, अबहीं की याद आवत बा। अच्छा, जौन रक्षाबंधन में ई दादा नतिवा का जौन हेराई गया सारू है का पगलाई। साथ लेना सारे चला जाए भगवान के। लागत बा दो चार दिन ब्लॉक लाग पड़े ना दी। कहूँ चल बसे दिक्कतें होइ जाए। हाँ भैया, तोहार नानी भले यहाँ? गए के बाद सब भले न रहत हैं, ऊपर चली गई तो जहाँ सब भले नहीं यहाँ। ऊपर चली गई? हाँ। हाँ, तब तो फिर उनका आराम है, आराम होए हो। अरे हुआँ गए पे भैया ना, हाँ, हाँ। राज भोगे टेलत हुइहैं हुआँ भैया। चली भाई ना, निपुर ये साहब ही लागत है। ए दादा से बताई क्यों मिले तो। ए भैया हे, एक ठी बात सुन्या हो? का हो? अरे यार, वही मुजेश गौने एक ठी गजब कांड होइ गया यार। का होइ गया हो? हमें तो मालूम ही नहीं ना। ना मालूम बा? अरे यार, ठेल देबा का? बहुत जानला, अचानक बात है भाई। का भैया, भैया बतउबा तबे जानब। बताई दे, तहार चड्ढी फाट जाए। अरे यार, बताओ भैया, बताओ। बताई रहा दे। नहीं, नहीं, बतावा, जरूर बतावा। यार, जौन पदारथ दादा नतियो बा ना, हाँ, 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 हाँ। हम यार वही एलआईसी के लौटर हैं, रस्तवा में सार लोटत रहा। अरे। और आव आव भौंकत रहा वो। अरे भैया, चला देखी तो का होइ गया भैया? चला उनसे पदारथ दादा से मिला जाए ना, तो कॉमेडी वीडियो बंद होइ गए भाई अपने सबके। अरे नहीं, नहीं, चला देखी, 15 दिन से वो गायब बाय। हाँ। हाँ, ढेर दिन दादा हो गया। तो मिला रहे कहूँ हो? अरे दादा, हमें भेटान नान भैया। चला देखी ना, बहुत जान ला, मुजेश गाँव उछिन होइ जाए अगर चला गए वो पदारथ दादा नती हुआ था। अरे चला देखी तो नहीं भैया, ओकर देखो। जल्दी जल्दी चला भैया। अरे यार, का हो, काहे डेरवाई गया? अरे बे पारवा नीचे चूटी अब आग मर जात यार। हम तो भाई, रुक गए हैं। यार, सांप वहाँ पर चला यार, थोड़ा सा आप बुद्धिहीन एकदम। दादा जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। जय राम भैया। बड़े मौका पाइ गया भैया, वैसे हम आलू निकोले जात रहन। आलू? हाँ। हाँ। हाँ, आज 15 दिन के बाद लौटा ही भैया। दादा कहूँ चला गया, देखात ना रहे तू यार। भैया, हमरे ही करेजवा तकलीफ होइ रहे, हम भर्ती रहन 15 रोज, और चला गए हैं ऊपरा। ऊपरा का करे हुआँ, पूड़ी पेले का तू? अब का करी, अब भाई जब भर्ती रहन तो वहीं हम चला गए। दादा, एक ठे बहुत गड़बड़ काम होइ गए। वो का भैया? वह तहार नतिवा जौन बा ना, हाँ, हाँ। वही पता न रउआ पगलाई गया बा कि कहीं कहीं लोटत बा, दारू वारू पी रहे, कुछ पता ना लगा। रजनीश? हाँ। अरे भैया को हमहू तकलीफ मा, हमार नतिवो तकलीफ मा। हाँ, तो चला ओकर देखा जा ना, तो निपुर चला जाए भगवान ही। नहीं भैया, चला कौनो के इलाज दवा अरे जल्दी चला, भाग के चला, चला। तो जल्दी चला ना, तो काम जाए बिगड़। हमारे देखावा, हमारे नतिया के देखावा भैया, बहुत परेशान है। हाँ, वैसे 15 दिन लौटा है ना तो। हाँ। दूध पिएंगे हम तो, दूध पिएंगे, दूध पिएंगे हम तो, दूध पिएंगे। दादा हो। हाँ, वाह भैया। यहाँ बा देखा। अरे भैया, ये तो आ देखा। खुदे पगलाएगा बा भैया। का होई गया? अरे का होइगा भैया, इनका कौनो इलाज कराओ भैया। अरे, इनका तो गोड़वा देखा था इनका। आय? देखा था का कार्टून करता है। अरे इनका देखावा सुनावा, कहूँ कौनो फर्क बा जौन इतना बड़ा दुख तकलीफ। इनका लायक कौनो मेहरारू साया पकड़ लेहे बा। होइ सकत है। साया मेहरारू के ना है भैया। तो दादा? अरे साया कहा थे? बहुत परे। आओ, हम तो आज तक ये जानते रहे। नहीं, साया ना है। हाँ, इनका ले चला तो देखावा। अब इनका ले चला देखावा मोर भैया। सब जने। ले, ठीक था। हाँ? चला। हाँ, चीन्हत ना है ना? दादा हो, हाँ? ये तो तुमका गरियावत बा अंग्रेजी में, राजू। गरियावत होए भैया, हमरे मुजेश का नाव लइ जात बा उठाए। अब का बताई, हमार ना चल, एने आँख मारू। ये एकदम वाह, का बात बा? का जानी का? तोरे सबनी आँख मारू। कब से गायब हैं? अरे भैया, ये रक्षाबंधन के पहले से गायब हैं। और इनका हेरा जात बा, कहूँ पता ही नहीं लागती है। इनके हालत देखा कैसे बा, हालत देखा देखा था? या देखा, या। हालत देखा तही भैया। तो चप्पलवा तोहरे हाथवा में पहिरा देता। अरे भैया, का करे, अब दिमागवे नान काम करत है, पगलाए के बा। बस आए मारा बुढ़ा है। हाँ। अरे बुढ़ा तो हइये, यहाँ का जवान बुढ़ा तो हइये है। और हमार नाथ होइके तो नाव गंवाए दिया था। चला, कबे चला यार, चला, चला हो। हाँ। दादा हो, हाँ। इनका ला चला पेड़, इनका भाई होमवर्क दी सही होइ जाए। हाँ, लाई चला, लपिया तक कोनो पट्टा वट्टा ला इनका। लाई चला, लाई चल सर, नहीं, लाई पागल कहूँ ससुर। पकड़ा इनका। पकड़ चारों गुरवा। दादा पकड़ो, पकड़ा, निपुल जी है, ये जान ले। यार, हमारे पकड़े हैं, का पकड़ी? कहो दादा, हाँ। ससुर 5 कुंटल खुद है कि आप ले जाओ, खड़ा कर सकते हैं। खड़े, खड़े, हाँ, हाँ, खड़ा कर। हाँ, चलो भैया। ससुर पकड़ा है। कहूँ देखवाई सुनावे के बा भैया, दवाई काम न करे हम। अब वजह के लगे ले चला। चला। फा, फा। हाँ, सब सही होइ जाबे।